सुगनवा एक दिन पिंजड़वा के तोड़ के, उड़ जाई सुगनवा एक दिन पिंजड़वा के तोड़ के। कुल पैसा निकाल लियबे गुल्लक के फोड़ के, कुल पैसा निकाल लियबे गुल्लक से फोड़ के। उड़ जाई सुगनवा एक दिन पिंजड़वा के तोड़ के। आए, लागत है बड़की मम्मी टें होइ गई का? कुछ पैसा वैसा बचाए हैं कि नाई बचाए हैं? लेकिन भइया, गोहराए के गाय चेक कइली नाई, कहूँ अबहीं जीते हुए तब। लेकिन एक बात बा भइया, अबहीं बड़की अम्मा ना मरती तो बहुत नीक रहा, काहे से कि हमरे फुलगेनवा क अबहीं गहना वहना बनले नाई बा एक्को। और बियाहवा हमार होइ जात, मुँह देखाई उखाई दइ देती, तब मरती तो ठीक रहा। अबहीं एक्को गहना फुलगेनवा क हमरे बनले नाई बा। अब बियाहवा होइ जात, मुँह देखाई दइ देती, ओकरे बाद ये मर जाती तो कोनो बात नाई रहा। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा हो, ए बड़की अम्मा। अरे बाप रे बाप, ई तो बड़की अम्मा का मुड़वा एकदम गरमाई गए बाय। लागत है भइया हम्मे कुछ गड़बड़े है। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, बड़की अम्मा। रुको दहिजरू क पूत करे थाऊ, अब्बा तोहार खबर ली था, इसे सपट्टा मारे रही था, देखी था दहिजरू क पूत तू हमरे घर से काव चोरा के लेके जात हो। लागत है भइया बड़की अम्मा हमार मर गई। अरे हमार बड़की